भौजी, ओ भौजी, तुम कहाँ बाल्टी लहे करती हो? आई बेटी, कुछ नोहा करती हूँ, दुआरे बैठ जाओ खाते दूसरी ब्यारा, तो बहुत धूरी उड़ा थी, तो मैं कहा सींच दूँ। सही हाँ कहती भौजी, इतना तेज मोटरसाइकिल न कार जीप इतना हाँकत ही, लागत है ऊपर आकाश में उड़ जइहें, धरती में ना रहिहें। आई हाँ बिट्टी, इतनी धूरी आवत ही राम दे के घी भीतर कि रोसैया तक के डब्बी डब्बन में छप जात ही। का करो, ये धूरी से तो मूड़े हैं, रोड का घर है। सही कहती हो भौजी, रोड के घर यही में तो आहे, नीक नीक मड़ई कहत, धुरिया फाँके के मिलत है। हाँ, ऐसे नहीं तो कोलियन बाले रहती, झारे झारे पस्तु जाओ खाते। आ सुबेरे से तो इतनी धूरी बटवारत हूँ लेके कूचा, तऊ दिन भर से न जाने कहाँ की धूरी आ जाती बिट्टी। ए भौजिया, वो बुआ बुलौती रही है तुम्हें, कहती रही बहुत दिन से नहीं देखानी है मौसी। आए बिट्टी, हाँ? यही तन से तन नहीं रहती हैं, अपना तो उती नहीं आका तो। हाँ, और उनका मन चला हुई कहूँ कि कुछ नए समाचार पाई हुई है, तो बातें करे का बुलौती हुई है। ओ जिजिया, ओ जिजी, सुनत होई से, तुम नहीं सुन पाए हो का? का गुलबिया बतात ही? पता है कितनी लड़ाई होत ही उनके घर में। वो बुढ़ौना जौन है ना, तो पुतऊ का खा तक का नहीं जाता, बाहर से निकाल दी, सिखाती तो घरे न है। का बताती हो भौजी, अबे तो उनके घर में शादी है ना, यह दिसंबर में बारात ही अबे। आई जिज्जी, लड़ाई तो होबे करी जब उतार चढ़ाव करिहे जब सयान सयान। हाँ, सही आ कहती हो गुलबिया, जब एक जैसे माने जब तुम दुई का लइ गए तो यहू का लइ जा अपन नवा नवा, कह का उनका लेती हो। आए उनके घर के भैया चाले लायक नहीं है, या आना जाए कहूँ सुन ले तो एक ठा बुआहन के देवरानी आए बहुत खराब ही। आए हमें का मतलब, कहे के कहू के चर्चा चालन उनके अपन अपन निपट ले हैं। हाँ, तुम सुना लीन हो, तो ना तुम्हें अपन से बता दीन हो। हाँ, तुम चाले ना लागे चर्चा की, इनता ना कहत रही गुलबिया भौजी। आए गुलबिया, तुम परेशान ना हो, ये तन की बिट्टी नहीं है, उन्हें को से बताई होतई है। और उनके रहिए, बहिनी के, बुआ के ननद एक ठो रहिए, तो जहाँ शादी पक्की होत रही, तो वो भाग गई है बिटिया। आई वही दइया गुलबिया, का बतात हिया, वो तो उन्हें बाजारे में मिली रही हुई, कब बिटिया? देखा भौजी, मैं कहती रही ना कि ये बिटिया के दीदा दूसरे में लाग ही, शॉपिंग करत ही तो लइके कपड़ा और लत्ता सब लइगे बढ़िया नए नए। आए तो हाँ, अब यही तन तो होबे करिहे, महतारी बाप ध्यान न देही तो लड़का बिटिया तो भगबे करिहे। आई तुम ना परेशान हो, ये आपस के बात आ, तुम ना कहू से कहो, हमें का मतलब, सबके लड़का बिटिया है, हम कहू का नहीं बताओ जाता। आई हाँ जिज्जी, हम सुना लीन रहा है, तबे हमें का मतलब। आई चलो जिज्जी, हम बोलउए तो चली, सुआ पंखियन के जो नानी है, तो उनके बहिनी के बिटिया के आज तिलमैना है, चला चली। आई हाँ, चलबे बोलउआ, अपने काम से काम रखे, बोलउअन में ना चर्चा चाले लागे कोनो कोहू का बात वात। आई जिज्जी, हम कहू से नहीं बतावा, तुम ही से बता दीने, ऐसे कि तुम कहू से कहती नहीं हो। चलो ठीक है, ये बात अपने हिल तरफ रख्या। चलो भौजी, फिर चले खाओ। हाँ, हम आई थे, तुम चलो जब तक तैयार वैयार थे से हुई लेन। हाँ जिज्जी, हम जाई थे। हाँ, चलो, चलो, हम आई थे पाछे लाग। अरे भौजी, सुने सुने पूड़ी उड़ी ना बेल ल्या, थोड़ी से गाना वाना गावा कुछ। आए बिट्टी रुका, थोड़ी से गुलबिया आवती रही है, वही बहुत अच्छे अच्छे आवत ही, गए ना गई है मी। काज काम के घर में तो यह होते हैं, पहले पूड़ी उड़िया खा के तुम बेलवा लेती हो। अरे हाँ भौजी हरा, कार्यक्रम में देर हुई जाती तो हम कान पहले पूड़ी बना के रख लेबे, फिर शाम के कार्यक्रम हुई। हाँ सही आ कहती हो जीजी। बुआ, हम बेली थे जल्दी से, तुम भट्टी जला के सड़ा ल्या, नहीं फिर कार्यक्रम हो लागत ही ना, तो फिर मन नहीं चलता कुछ खावा का बनावे का। हाँ सही आ बुआ, नहीं हम जाई थे फिर तैयार वैयार होबे। अरे, अरे, हियन तो सब इंतजाम लाग गया भैया, आए सब पिसान उसान मारा राखे हो तुम। आए आओ गुलबिया, आओ बैठ जाओ, बाव बेल ले हाथी हाथ जल्दी से। आए हाँ, फिर बैठो प्याला, मुही का परखे हो तुम। ए हाँ, आओ बैठा जिज्जी, फिर गाना वाना गावा जल्दी से, गारी वारी गीत उत। चला फिर गावा भैया हरा। अरे दैया रे, मुही का परखे हो तो ठीक है, फिर गावा, अलावा मैं गौती हूँ। हाँ जीजी, गावा तो जल्दी फिर। अरे दूरी जोड़हरिया ना बोया मोरे बाबुल, ना बोया मोरे बाबुल, दूरी तकने नाही जाब रानी के सोहागेवा। अरे जाते की बेरा बाबुल घामा लगते है, अरे घामा लगते है, अरे गुलबिया भौजी, खूब नीक तुम गाए हो, हैं? हाँ, कितना नीक लाग रहा है। बताओ, यही से तुम अउती नहीं रही हो, हम तुम्हें परखे बैठे रहे हैं। अरे हाँ बिट्टी, अब का करन, परखे बैठी रही हो तो फिर गाँव के परबे करी, अब तुम ही परखे बैठी हो तो मैं गा दीन हूँ। यही से मैं कहती रही हूँ कि गुलबिया का जान जाए तो जल्दी से बेल ओल जइहैं। हाँ, हम पिसान उसान यही से अमाड़ राखे हैं। आए भौजी, एक ठो तुमहू गा द्या छोट के। आई छोट छोट ना बुआ कहा, हाँ, नहीं राते हुई जइहैं फिर। आई बुआ, अब इनके सिरा उरा के धरुआवा चुप्पा, नहीं नेंग चार के ब्यार आ जइहैं तो आ जइहैं बुलौवन वाली, तो तुम खाइन के बैठी रह जइहा, रह जाई खावा का बनावे का। सकाय आ जाए भौजी, हरा ब्यारे ब्यारे तो काम वाम सधुआ दीना, थोड़ी से माठ वाठ लड़ुआ बने के वाला। आए तुम परेशान न हो, हम सब काम करा देबे। आए अब जान जा बिट्टी को, बहू को ब्यारा भी गई हैं। आई गुलबिया काकी, एक ठा और गा जाए, तब पिसान रह गया तो सब बन जाए। ठीक है बिटिया फिर। देवर से प्रीत करे घर की भौजाई, कछु कारण है भाई। देवर से प्रीत करे घर की भौजाई, कछु कारण है भाई। सोने की थाली मा जूना बनायो, हाँ, जूना बनायो, तो जेवे ना लाला, जेवे भौजाई, कछु कारण है भाई। जेवे ना लाला, जेवे भौजाई, कछु कारण है भाई। सोने के गेड़ुआ मा जले भरे लाई, मैं तो जले भरे लाई। घूटे ना लाला, घूटा में भौजाई, कछु कारण है भाई। देवर से प्रीत करे घर की भौजाई, कछु कारण है भाई। आई भौजी, बहु मस्त तुम गाए हो। आई हाँ, गा दीन है, चाहे जौन तान के हो। भैया बहनी हरा, वीडियो नीक लाग हो ना, तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा। अब जाई थे, अगले वीडियो में मिलबे, जब तक का राम राम।